यह देखो, बबर रही है महारानी। हाँ, तो तोहार करेजा काहे फाटे? अपने नसीब के खाइत है। तो हमहू के खाई लियो। काहे जहर बोलत हौ? अरे, हमहू तो नसीबे से तुहें मिला हन। तहू तनिक भर ढंग के खियौत्यो, तू तो और बोली बोलत्यो। बिना ढंग के खाए यह मेर के हू, कहूँ ढंग के खाती तो कौने मेर के होती हू? पूड़ी, पनीर, मशरूम खाए खाए कमी निकारत हू आए। और केउ केउ सूखी रोटी खाए खाए भगवान के लाख शुक्र अदा करत है। ई की भगवान से यह मनावत है कि ई तो हमरे नसीब में बाय, नाई तो केउ केउ भूखे सूतत हैं यतनी बड़ी दुनिया में। वनके सोचा करो तू। तू हमसे आजकल ज्यादा नफरत करे लाग्यो है। मने कल्हिए से तोहरे मुँह में दही जमावा रहा ना, आज बोली है तू। का भा बड़के बप्पा, का बात है? देखत है कलुआ, अपने आगे हमार सुनते नाई है। हाँ तब का, आन्ही के आगे बेनक बयार थोड़ी न लागी। का भा बड़के बप्पा, काहे भुकभुकी चढ़्या है यार तोहार? ऐसा है, वनही से पूछ, जाने, नाई होई जाई अब्बे महाभारत। का होई गे बड़की अम्मा, तू ही बताओ। हमार तबीयत नाई ठीक रहा, डॉक्टर किहाँ गएन तो डॉक्टर कहिन तोहार खानगी कमजोर है। तू अनार के जूस, मौसम्मी के जूस, जतना मेर के जूस पी पाओ, उतना मेर के जूस तू पियो। अरे तो मने जूस पीबू कि हमार तू खून पीबू? अरे चुप रहो बड़के बप्पा, हम बात करित है ना। और डॉक्टर बताए रहिन कीड़ी फल खावा की हो। अरे कीड़ी फल नाई, ओका कीवी फल कहत है महारानी। हाँ, हाँ, वो है। अरे चुप रहो यार बड़के बप्पा, हम बात करित है ना। कीवी फल नाई कह पावत ही जे, ते कहत ही पढ़े होई थोरे तो तख्ता पलट कई दिहे होई। ऐसन है ना, तुहसे ढेरे पढ़े हन। कि हमा मंतर दियवै मा? ई का हुए बड़के बप्पा? अरे वह समझ ही गई। लेकिन बड़के बप्पा, हम नाई समझ पाएन है ना। चुगली करे मा, यनके बात वनके घरे, वनके बात वनके घरे। अरे हम पढ़ाई की बात करित है। तबो तो हमरे घरे चौका बर्तन झाड़ू पोछा करत हू। हाँ तो ये औरतन के कर्तव्य होए तब करित है। तब काहे कहत हू? जब झगड़ा करत हू तब कहत हू कि खाली औरतन के कहाँ लिखा है कि खाना बनावें और चौका बर्तन करें। अरे यार, पता नाई कान काहे हमरे लागत है गुस्सा। एक काम करो, हम जाइत है, दोनों जने लड़ि के मरि जाओ। जो केउ बचो तो हमें फोन करो, हम 112 फोन कई के और उन्हें लदवाई दियब। अरे 112 नाई, 108 के जरूरत पड़ी लड़ाई के बाद बे। इतना दिमाग काम करत है, लेकिन इतना दिमाग नाई तोहार काम करत है कि क्रोध इंसान को खा जाता है। क्रोध में उठाया हुआ कदम इंसान को विनाश के तरफ ले जाता है। देखत हो, कलुआ से सीखो, देखो इतने बड़ा है, कितना होशियार है। ऐसा है ना, सदियक पहिले हमहू होशियार रहन। और ओकरे बाद? कुल होशियारी के लंका लाग, खोपड़ी पे सवार होई गई जाए। तुम यार बड़के बप्पा जब मुंह खोलते हो तो जहरवे बोलते हो, भगवान कसम। अरे तो वनही कवन मीठी बाणी बोलत ही? अब तो और नाई मीठी बाणी बोलब। काहे? डॉक्टर कहिस कि तोहरे शुगर होई गवा है। अच्छा, तो रातिन तू उठ उठ दौड़ दौड़ हरदम किचन में का करे जात रहिउ? काव दियक है? डॉक्टर कहे रहिन कि तू आपन शुगर उठ उठ चेक कर लिया करो। अरे तो वही किचन में रखा चीनी के बात नाई करे रहा होइहैं, तोहरे बीमारी शुगर के बात किहिन होइहैं। होई सकत है। तू खुदे इतनी बड़ी डॉक्टर हयू। अरे यार चुप रहबो कि अब हम जाई यहाँ से? बड़की अम्मा तू बताओ, झगड़ा के जरी, पहिले जरी पकड़ा जाए। हम जानित है तोहरे लोग इतनी राई भर के बात के पहाड़ बनाई दियत हो। वह काव बतइहैं, तै हमसे सुन। सुनाओ, तू ही सुनाओ, लेकिन आराम से, काहे से खोपड़ी झनझनाई गई ही हमार। हाँ तो सुन, हम राती में आयन दुकानी पर से 9 बजे, यह मुँह यहर कई के सोई रही, और जैसे हम देखी मुँह वहर कई के सोई गई, और मुँह फुलाए रही जैसे डब्बा। अरे यार, मुँह हुए, कौनो गुब्बारा नाई हो कि फुलाए ली मनई। हम जतना भर कहित है वतना भर सुन। हाँ, हाँ, सुनाओ, फिर का भय? हम कहेन, "का भय झिनकू कम्मा?" तो कहत ही, "चुप रहो, तुहसे कौन मतलब?" हम कहेन, "मने का भय, तबीयत उबियत खराब है?" तो कहत ही, "तुहसे कौन मतलब है? तोहार दुकान ना छूटे, हम जी चाहे मरी।" हम कहेन, "उहो जरूरी है, चार पैसा के रोजी रोटी हुए।" तब काव कहत ही, "जातियो नाई दुकान देखो, हमसे कौन मतलब बाय?" हम कहेन, "दोनों देखे के परत है, तू घरे देखो, हम बहरे देखी। हाँ, जंजाल नीक है, लेकिन कंगाल नाई।" तब कहत ही, "नाही, तोका घरहू देखे के परी, बहरहू देखे के परी, दोनों देखे के परी।" तो हम कहेन, "या तो नाची लेई, या तो घुघुटवे काढ़ लेई।" दोनों ना होए पाई। बस यतनी सी बात? तुहें कल्लू यतनी बड़ी बात लागत है, हैं? जब ये मुँहा फुलावत ही ना, तो यह मना कहत है, या तो अपना मर जाई, या तो यनही क मार डारी। अरे यार, तोहरे लोग यतनी यतनी छोट बात कत्ती महाभारत खड़ा कइ देत हो तोहरे सब। नाहीं, नाहीं, तैं बताओ, इनकर तर तबीयत खराब बा, तो ये नाहीं जाए पावत ही डॉक्टर के लगे? गए तो रहेन। गए तो रहिउ, लेकिन हमरे भुकभुकी चढ़ावे के बाद। यह देखो, फिर बोले ओनहर सट्टे। जब गइउ बड़की अम्मा डॉक्टर के यहाँ, तो तुहें दवाई लइके आई, तो तुहें खाए पी के आराम करे के चाही। उ डॉक्टर दवाई नीक नाई दियत है। अरे, तो तू अपना बनाई लियो। देखत है कलुआ भैया, देख ले, ऐसे जहर बोलत है हर बतिये में। अरे चुप रहो बड़के बप्पा यार, तू हमें बात करे दियो। हाँ तो बड़की अम्मा, का दिक्कत है? वह डॉक्टर के तनिको नॉलेज नाई है, अब की हम बड़े डॉक्टर के लगे जाबे। हाँ तब और का, उनसे ढेर नॉलेज तोहरे है। अरे चुप रहो यार। मने फोड़ा फुंसी और कैंसर तक का इलाज के दवाई वही दियत है, उन्हें कहत ही डॉक्टरे नाई नीक है। अरे तुहें कैसे पता चला बड़की अम्मा कि वह डॉक्टर नीक नाई है, उनके नॉलेज नाई है? अरे हम उनसे कहेन हमार दांत पिरात है, तो वह कहत है उखारे के परी। अरे तो वह डॉक्टर हुए, उन्हें दवाई करे कहे, जौन उनका अनुभव लाग वह बताई तुहें। ही डर के मारे कल्लू, हमार गोड़ पिरात रहा, लेकिन नाई हम उन्हें बताएन। देखो कल्लू, देखो बैल बुद्धि। अरे चुप रहो यार। अरे तो जैसे इनके दहिया है वैसे इनके अकिलियो है। तो काहे नाई बतायु कि डॉक्टर साहब हमार गोड़ो पिरात बा? अरे तो हम ई नाते नाई बताएन डर के मारे कि कहूँ ई ना कही दे कि गोड़ो उखारे के परी। कल्लू, हमार हमें झोरा दे दो भैया बस। काहे, ओम्हे कट्टा बंदूक धरे हो का? अरे नाही यार, अब हम यह घर में ना रहबे, हम जाइत है हिमालय, वहीं तपस्या करबे, अब हम घरे लौट के नाई आई। कस तपस्या बड़के बप्पा? यह भैया कि यह जन्म हमारी इनके सातवें जन्म हुए। अरे यार, मिसअंडरस्टैंडिंग सबसे हुअत है। अरे यार, इनके मिसअंडरस्टैंडिंग नाई हुअत है, ये सबसे मिसअंडरस्टैंडिंग है। अब यार तोहरे दोनों जने लड़ि लो, तब तक हम पकौड़ी खाई लेई। अरे यार, बहुत गजब के बना है। देखत हौ, हमरे तोहरे झगड़ा में फायदा कुल कलुआ क होई गए। ना हम्मे खाए के मिला पकौड़ी, ना तुहका। ऐसन है ना, गिरा गुजरा है कल्लू, लेकिन यतना नाई गिरा है। हम दोनों जन का नसीहत दियत रहेन कि ऐसे दोनों जने लड़बो, मरबो, कटबो, तो फायदा तीसरे के होई। दोनों जने झगड़ा करबो, ओकर फायदा कोनो उठाई दूसर। ऐसन है, जब घरे सम्मान नाई मिलत है ना, तो बहरे वाले कुछ ज्यादा सम्मान देत हैं। समझ में आवत है ना तोहरे, हम काव कहे चाहित है? हाँ, थोरे थोरे। ब खाना खाए को तब देखो, बड़ा बड़ा मुँह बइहें और ढेर ढेर खइहें। तो नीक बात जब कलुआ समझावत है, तो इनके समझ में थोरे थोरे आवत है। तू तो हमरे खाना के पीछे कान काहे परेशान रहत हो? दूसरे के पाछे परेशान हो, तबो तुहें परेशानी है तुहका। हमार बात सुने को तो सुनो, नाई हम जाई, नाई पैसो दिहे तुहें, इतना नीक बात नाई बताई के तुहका। हाँ बताओ भैया कल्लू, तै काव कहत है? अरे कहत ई रहेन, एक ठो जौन गनवा निकरा रहा, सुनियो रहा? कवन गाना भैया? गाना तो 40-50 ठो रोज निकरत है। ए वह गनवा, जब मरद से मेहरी लड़बे करी। बस बस भैया, रहइ दे, समझदार के लिए इशारे काफी है, और ना समझे वालन के ना पूरा व्याख्या सहित बताई दियो ना, तो उ बेकार है। हाँ कलुआ, ते सही कहे, तबे तो पुरबहा उरबहा इनके हाल कुछ ज्यादा पूछत ही। अब्बे तू ज्यादा हाल चाल पूछे लगबू ना, तो उनके सब फेल होइ जइहें, मुँह में खपरी लाग जाई सात परत के, तब नाई पूछिहें। अब एक काम करो, दोनों जने खाई लो पकौड़ी, और ऐसे मिल बांट के खाबो करो, कमो कई लिया करो, आसपास वाले जानियो न पावे। और हाँ, चौके के बात चौका म नाई कही जात है। जब कौनो झगड़ा हुए तो आपसे में समझ बूझ के रह जाए के चाही, नाई जैसे बात बहरे गए तो कहिहैं मार दो मूड़ फूट जाए, तू मार दो उनके गोड़ टूट जाए। हम तो ऐसे अपने मनसबा के मारे रहन, गोड़वे टूट गए रहा। हम तो ऐसे अपने मेहररुआ के मारे, हथवे टूट गए रहा। आगी में घिउ डारे वाले बहुत हैं दुनिया में, पानी डारे वाले कम। आवत है कुछ समझ में? हाँ, हाँ, आवत है। खाली हमही भर नाई समझ में आइत है, और कुल तोहरे समझ में आवत है। अरे पहिले तो तू प्यार से बोलो। पता नहीं कल्लू, हमको बात बर्दाश्त नहीं होता है। अरे बड़के बप्पा, बर्दाश्त करे के सीखो। सुबह के भोला शाम के घरे आई जाए ना, तो का भोला नाई कही जात है? हाँ यार कल्लू, बात में तो तोहरे दम है दोस्त। छुट्टा नाई है, नाई अब 2 रुपया निकाल के दे देते तुम्हें। घरे रहो, झिनकू के बियाहे में लुटायो। धसतेउ नाई मर्दवा 2 रुपया लइके। इतने बड़े महंगाई में 2 रुपया दियत हैं। मने ये 2 रुपया दियत हैं, इतनी महंगाई में, इतने महंगाई में 2 रुपया में का आवत है? महंगाई सही अब फील होत है जब से सीसीटीवी कैमरा लाग गा है। नाई तो पहिले झोरा लइके जाओ, 100 रुपया में पूरा झोरा भर सामान लइके आओ। तुहूँ बड़के बप्पा, दुनिया सुधर गई लेकिन तू नाई सुधरबो। कसम खाए हो। और महंगाई तो सही बढ़ि गए बाय। अब तू देख लियो, 100 नंबर पे पुलिस अब 112 मा आवत है। बढ़ि गया है कि नाहीं बढ़ि गया है महंगाई? हाँ यार कलुआ, ई बात तो हम जनते नाहीं रहेन यार।